यही है, स्कॉर्पियो लइ आए ई नवरात्रियों में, हाँ। अरे सबके विचार रहन के प्रधान आवत है, ब्लैक कलर के स्कॉर्पियो रहे, हाँ, तो वोट वोट मांगे में तनी अच्छा लागत है, हाँ। उज्जर रहा तो मजा नहीं आवत, ब्लैक में भौकाल बनत है। वैसे गाँव देश हमका बहुत मानत है, हाँ, और नहीं तो का। अरे गाँव देश वाले देखत हैं तो खुश हो जाते हैं, प्रधान प्रधान चिल्लाते हैं, और का। जानत हा आजकल भौकाल टाइट रहे तब मजा आवत। हाँ, गाँव में जब हिले ब्लैक स्कॉर्पियो से, चारों शीशा खुला, अब बढ़िया दबंगई वाला गाना बजत रहे, चले हम ब्लैक स्कॉर्पियो से। हाँ, वह वाला गाना है, गाना बजत है ना दबंगई वाला। वोट मांगे जाए, कहूँ मोहल्ला में खड़ा होए तो बढ़िया से निकरे, कालर टाइट कइ के, हाँ, करिहाँ में तमंचा खोस के, दुई मनई साथे रहे, और का। और ये लत्ता लुहाटी की तरह अगर साइकिल लेके जाबे, कहबे भैया वोट दे दे, तो का कहीं जानत है? कहीं ए हे हे, आइ गएन वोट मंगाई। अब प्रधान बनही तो सबसे पहले आपन झोले भरी, अपने घर भरी, अपने बखार भरी, तो गाँव के जनता का विकास का करही, ठेंगा? हाँ, तो एस पे जौन है रुतबा बन रहे। स्कॉर्पियो से उतरते ही मान चार मनई प्रधान जी, प्रधान जी, हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कारी में अच्छा बनत है, और का, और ठीक है, और चंगो मंगो सह दे ही, और दो ठिनी, हाँ, अरे वो जौन कहते ना एयर गन बड़की वाली ले लो। ओका का करबे, चिरई मरबा का? नाही यार, भौकाल बरे, हाँ। अरे, ओरिजिनल बरे लाइसेंस के दिहे रहे, और तनी वो गड़बड़ाई गवा बाटे, और का, थोड़ा थाने में केस रहन यार, एक ठो को मार दिहे रहे गुस्सा के, एकरे वजह से नहीं मिल पाए लाइसेंस, वो मिल जाई, थोड़ा दिक्कत बा। तब तक दू ठिनी जौन है, ये चिरई मारे वाला छर्रहिया, एयर गन बड़की है, ले लेत ही, हाँ, साथे लेके चलही चंगू मंगू, और का, हाँ। ए प्रधान जी, बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे, ले लिहो। बस अगले जौन है चैत वाला नवरात्रि आवत ना, वही में हमहू लियाओ, हमहू ब्लैक कलर के लियाओ। का है ना, अबे नवा नवा प्रमोशन भवा, आ थोड़ा दिन बीत जाए ना, हाँ, तो ले आए, बढ़िया, एकदम मजा आए, भौकाल टाइट रहे। प्रधान जी, आजकल बिना रुतबा बनाए, बिना भौकाल टाइट करे मजा नहीं आवत। पड़ोसी जरे फाट जाए छाती। हम तू तो प्रधान ही, हाँ, जे ही प्रधान ही, हाँ। यहाँ तो एक एक हड्डी के लड़का ऐसे लेके टहरत हैं, गाना दबंगई वाला लगावत हैं, और नहीं तो का। अरे यार जेई, ऐसन सूरा कर में थोड़ी ना स्कॉर्पियो खड़े करे दुआरे, हाँ? एमे बहुत, बहुत मेहनत करे के पड़ा, और नहीं तो का। और का, गाँव वाले के लेटरिन खाए के पड़ा, खड़ंजा खाए के पड़ा, कॉलोनी खाए के पड़ा, नदी नाला खाए के पड़ा, शमशान घाट के पैसा खाए के पड़ा। और वही महा दूसरे का अगिया बगिया वाला चक फंसा रहा है, हाँ, वो लपेटे में वहू करे रही, और का, अपने मंगरू झगड़ू, हाँ, चैतू के सबके वहीं फंसवाए दे, हाँ, सबसे 2-2 हजार, 20-20 हजार ले जाए दोनों पार्टी से, हाँ, बस काम हो जाए। ऐसे बड़ी मेहनत करना पड़ा, और का, 5 साल के प्रधानी ऐसे ना है, बहुत मेहनत करे भैया, और का, तब जाए के स्कॉर्पियो खड़ी भैया दुआरे। अब जनता जनार्दन मेहनत करे ऐसे, या फिर प्रधानी बनवा कर जिताई दे, ओकरे बाद फॉर्च्यूनर ले, ताकि लोगन से गेट खोल के उतरे वाला मिले वाला सिस्टम न रहे। हाँ, बस ऐसे फॉर्च्यून खोलब और उतर जाबे। अरे प्रधान जी, फॉर्च्यून नए सनरूफ होता है और इस फॉर्च्यूनर में नहीं देता है। अरे नहीं देते सारे, कटवाए देब, खोल देबे और का। हाँ, छत कटवाए के निकरब। हम इतना दिन झेले तब चरपहिया खड़ी भई, हाँ? अब तोहका अबहिन हम प्रमोशन करवावा है, हाँ? पैसा दे कौड़ी दे के, हाँ? तू इतनी जल्दी खड़ी कर देबा? ए प्रधान जी, भुला गया का? हम पहले तोहर सेक्रेटरी रहे, हाँ? तोहर सारा कारनामा जाने थे, हर घोटाले में साथ दे रहे। प्रधान जी, बिना हमरे इजाजत, बिना हमरे संगत के एको घोटाला नहीं कर पाया, हाँ? हाँ, जब हम तोहका घोटाला करवावे सिखाए सके थी, का हम घोटाला नहीं कर सके, हाँ? तोहसे ज्यादा कर सके। रुका तू यही, हाँ, अगले चैत वाला नवरात्रि आओ तो वहीं खड़ी करब, हाँ, और तोहरे टॉप मॉडल वाला, और नहीं तो का। अब तो वहीं तो हमारा प्रमोशन करवाया है। देखा, अपने रिश्तेदार मंत्री से हाथ गोड़ जोड़ के तोहार प्रमोशन करवाए है, हाँ। पहले बेर ऐसा ना पहुँचता मान हलो रही लागे, हाँ, नहीं तो पता चला ना तो हम दोनों जन नप जाब, चला जाब जेल। स्कॉर्पियो का सपना देखत देखत, हाँ, कहूँ पुलिस के जिप्सी न मिल जाए, समझा? हाँ, तो ध्यान दियो, धीरे धीरे। पहले के जमाना दूसर रहन, अब सोशल मीडिया हो गया, हाँ, सब काम ऑनलाइन हो गया लगा। लड़का लड़का नेट पे देख सकत हैं कि ग्राम प्रधान में कितना पैसा आए, हाँ, कितना विकास भवा, कितना बचा बा, कौने कौने काम में कितना लगा, कितना प्रधान जी खर्चा करे ने, सबके फोटो लाइट डाइट भेज देते हैं गाँव वाले, हाँ, तो 1 रुपया बचाव बड़ी मुश्किल बा, समझे कि नहीं? हाँ, पैसा मैं लगा के तोहर प्रमोशन करवा दिया, तो तू सरकारी मनई है, तू दांव पेच लगा के छूट जाबा, लेकिन हम एक बार लिपाई जाब ना, तो जनता विश्वास ना करी। अरे प्रधान जी, तू काहे चिंता करता है? तू है अनपढ़ गवार अंगूठा छाप, हम पढ़ा लिखा ही, हाँ, हमका दांव पेच सब मालूम रहा था सरकारी, समझा कि नहीं? हाँ, तू चिंता जिन करा। अरे, अरे, ई का बनवारी? ई अबहीं तो हमका लई दे लेता है। हम काहे लई दे? हम कौनो देवता भवानी है? अरे यार, देखा था, भुइयां में तो गोली मारे, अबहीं हमरे सामने अच्छा गोड़वा उठा लिया, हाँ, नहीं पिछवाड़े में लग जाता है, हाँ। ऊपर से कहा था कौनो देवता भवानी है, हाँ? मतलब का है तोहर, हाँ? गोली मारे के मतलब का है, हाँ? गोड़े में काहे मारता है यार, हाँ? का सोच के आया है? ई बनवारी के नया स्टाइल है नमस्कार करे के, समझा? हम एक ठो नया रूल अपनाए है, नियम निकाले है कि जेका नमस्कारी करो, या तो गोड़े में भुईं बगली में मारो, या तो हवाई फायरिंग करो। हाँ, सीधे मुँह नमस्कारी करबे नहीं करते तोहरे जैसा लोग। हाँ, प्रधान बन जाही ना तो अपने आप के प्रधानमंत्री समझे लागत नहीं। एक मारा अब सोच ले, या तो हवाई फायरिंग करब काने के बगली, या तो गोड़े के बगली भुईं मारब गोली। अरे यार, ये सब ऐसा देख के, हाँ, हमारे सामने ऐसा करे, पेट गुड़गुड़ाए लगा। कैसा है बनवारी भैया? नमस्कारी तोहार देख लिया। अब फटाफट आपन काम बतावा, कौने काम बरे आए दुआरे बस। प्रधान जी, हमार तोहसे कौनो काम नहीं बा। यह तोहरे बगली जवन कलिया कोट, हाँ, बकरी जैसा मूछा, चंदन लगाए के बैठा बाटे ना, चिलगोजर, ऐसे काम बा। बताओ भैया, बताओ जल्दी काम तोहर, हाँ, काम तोहर निपटाए दी। बड़ा खतरनाक हो गया है तू। काम यही है प्रधान कि सरकार जवन है 18 घंटा लाइन दे के वादा करे बा, हाँ, आ देतउ बा, लेकिन गाँव में आठौ घंटा लाइट नहीं रहत। ये नवा नवा जेई बना है, पता नहीं अपने आप के का समझत है। बहुत जीव अकच्छ होइगा बा। हाँ, एक तो जानत है बोखराई ओखराई चलत बा कुआर के महीना में, घाम में इतना गर्मी, हाँ, एक ठो फ्यूज उड़ जात बाटे, तो इनके विभाग में फोन करा ऑफिस में ना, तो इनकर कर्मचारी जल्दी सुनते नहीं। हाँ, आ सुने नहीं तो यहीं ऐसा पातर डोरा जैसा फ्यूज बांध के चला जाई ना, तो दूसरे दिन फिर उड़ जाई। हाँ, और जब उड़ जात आवत है ना, तो 10-10, 30-30 रुपया पूरे गाँव में, हाँ, मोहल्ला में चंदा मिला के दे, तब फ्यूज बांधत हैं। बतावा, इनका लोग के पगार तनख्वाह नहीं मिलत का सरकारी तरफ से? हाँ, अरे मोटवार बांध दे, महीना 2 महीना साल 6 महीना चले। हाँ, कौन जरूरत है पतला बांधे के? बार बार उड़ा रहा था। तीन बार हो चुका फ्यूज उड़त। हाँ, इनका लोग के नखरा ऐसे बा, यही मारा ये हथियार उठावे पड़ा हमका। हाँ, एक तो ऊपर से इतना चोर चहरी होत बा, चोरी चकारी बढ़ी जात बाटे, लाइट वाइट रहे तो ठीक रहे। अब अनियरे में मनई अपने घरे के पीट दे, हाँ, फिर अपने घरे जान के छोड़ दे तो चोरे घुस जाए, उहे पूरा लूट ले जाए, घर सफा चटकाई दे। हाँ, पता चला दीपावली के महीना में दिवाला निकल गवा। हाँ, ये साहब जब से जेई बना है ना, तब से नाटक चालू बा। हाँ, अरे शाम के जैसे दिया बत्ती के जून होता, लाइट ना रहे, खाना खाए बैठे कट जाए, सोई जा तब आई। हाँ, कौनो जून बेर होता? अबे सबेरे के टाइम पे मनई उठा तो चूल्हा बर्तन करत है, हाँ, जात है, टट्टी पेशाब जात है, हाँ, तो मोबाइल के टार्च लग जाए, मोबाइल में पहले मनई लगावे ना, हाँ, लगाए दे, बाद में टू टू करत है, हाँ। अरे करे तो करे, करे का? अरे धान झुरन जात बा, मगर पानी लगावे, रात भर बैठा रहा इनकर, हाँ। अरे कौनो जून बोर होत कि ना तोहार लाइट दे बरे? इनके बाप महतारी के बिजली विभाग बन गवा बा, जब मर्जी तब देही, हाँ? बिल हम लोग जमा करी थी, हाँ? अब भाई हमहू लोग कह दे अपने मनमानी बिजली के बिल भरे तो कहीं कुर्की करवा दे भाई, हाँ? आवा कुर्की करवावे, मार दे वैसे जौन नल ले ले ना, 4 फीट दूर जा गिरबा, हाँ? भले जेल हो जाए, जेल जमाना से बनवारी डरते नहीं। पहले ई चिलगोजर से पूछा, चूतिए से, हाँ, बकरी के पूछे से मूछ लिहे बा जवन, एक से सारे पूछा, तनख्वाह कहाँ से मिलत है? हमरे लोग के टैक्सवा से मिलत है, हाँ, गरीब जनता के मिलत है। सरकार नोट छाप के नहीं देते अपने घरे से, समझे कि नहीं? हाँ, जौन मनमानी बिजली देत है, हाँ, अरे ससुर, अरे बिजली ना देबा जब टाइम से, तो खेती बाड़ी कहाँ से होई? तो का खाबा? गोबर माटी खाबा? कोरोना काल में बड़े बड़े पैसा वाले भूखे मर गए, लेकिन किसान अपन नहीं बेचन अनाज, जम के खाएन पियन, बढ़िया मौज करन। अब बताओ, आज फैसला यही हो जाए, बिजली देही कि ना देही। अगर बिजली देही बराबर तो ये रही, ना देही तो यही हम इनका टपकाए देब। हाँ, आज यही फैसला हो जाए चाहे, हाँ, कि 18 घंटा लाइट मिले चाहे। अब फ्यूज उड़ी तो एक फोन करब, चाहे जौन गाँव के मनई करे, आवे के पड़ी, फ्यूज जोड़े के पड़ी, 1 रुपया ना लेके पड़ी। हाँ, यही फैसला होए, नहीं तो हमार नमस्कारी करे के तरीका देखा था ना, मारब धाँय से सीधा ऊपर के टिकट पक्का कन्फर्म। प्रधान जी, अरे हम सोचे रहे यार 4-5 महीना में जौन है स्कॉर्पियो लेब, तौन ई तो मामला गड़बड़ाई गया यार। हैं? ये ऐसे रहे कहाँ का स्कॉर्पियो ले पाउब? हाँ, बिजली चोरी करके दूसरे जगह बेच ले थी, पैसा मिलत है। अब गाँव वाले के देख पड़ी। का उधर भुन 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 करत हवे? जौन बोले को साफ बोल, हे सेक्रेटरी। कन्फर्म करबे, कन्फर्म? आज हम यहाँ कन्फर्म करके जाब। हाँ, तू बने गा है सरकारी अफसर, तो अपने मनमानी करबे? हाँ, जनता के भाई जनता नहीं। हाँ, जनता बहुत खतरनाक होत है, चाहे जेका कुर्सी पे बैठाए दे, चाहे उठाए दे। प्रधान, बैठे के बा प्रधानी वाली कुर्सी पे कि नहीं? बताओ, समझाओ एका, एक मौका देते ही हम। ए भैया बनवारी, तू घरे जा, तू घरे जा भैया, तोहका घरे घरे पहुँचे से पहले लाइट पहुँच जाए, ई जिम्मेदारी हमारा भैया। हाँ, और हाँ, हम वादा करते हैं अपने तरफ से 18 घंटा पूरा लाइट रहे। हाँ। नमस्कार भैया हरन, हाँ, राम राम। ई खाली काल्पनिक घटना है, वीडियो बनावा गवा मौज मस्ती बरे, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। हाँ, और वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। हाँ, और बिजली विभाग वालन के थोड़ा समझाओ भैया, बिजली कायदे दें उत्तर प्रदेश में। हाँ, कबो कबो काट लेथिन। हाँ, फिर से कहत है भैया बहनी लोग, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं है ये वीडियो से, खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस। जय राम जी की, अगले वीडियो फिर मिलब। प्रयागराज कार्टून। प्रधान बहुत खतरनाक आदमी भाई। हाँ, हाँ, हाँ। का भा बे जइयवा, मुँह मारे का? सब करम होई गया। हमारे तो गोली तोहरे तरफ। हालत हमार खराब बा। अरे राम रे। हाय, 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 हाय।